ले भैया, गिलास पानी पी ली, जाए के थोड़े कल गए भाई। कहाँ जात हो? पानी अरे, जा रहे हैं बाजारी। बहुत दिमाग सनका है हमार, जान लियो। काहे दिमाग सन भा, का भा हो? गए ना पटीदरवा के यहाँ, दही मांगे, दिहिस ना है शरबत घोरे के यहाँ। शरबत पिए के दिखे और हम तब का? नाई दिही। भैंस लाओ तो हमें भैंस चाही, जाओ लेके आओ। मने वै सार शरबत वही नाई दिहिन, तू यहीं रुको तो बताई। यही लागे अब जाई थे, जब यस बात है तो यही लागे, चाहे दुनियादारी से ढूंढ के लेके आई थे। ना लइबो तो हम घर छोड़ चला जाब भैया, हम ना जानी थे कुछ। नाही यार, तू घर छोड़ कैसे, एकलौता लड़का हो, ऐसे कैसे यार, हम लेके आई थे। तो जाओ जल्दी लेके आओ। अरे तू काहे टेंशन लियत हो यार, चाहे जहाँ जाए पर हम लेके आई थे। ए, यह बहुत गजब के भैंस ही भैया। ए भैया, यहाँ आओ। हाँ भैया, का भाई? का बा भैया? अरे भैया, भैंसे बेचत हो? हाँ भैया, भैंसे बेची। कितना मांगत हो? 60,000 दाम है भैया। 60,000 है? हाँ। कब तक बियाई भाई? बस ये 2-4 रोज में हो जाई। अच्छा, अच्छा। हाँ। तो एक दाम बताओ फट से। और दाम भैया 60,000 है। कुछ कम नाहीं करबो? कम तो बिल्कुल भी नहीं, 2-4 रोज बचा है, बच्चा तो कम नाहीं करबो? हमरे लागे बहुत ज्यादा रेट। अच्छा। और अगर ठीक ठाक हो तो भैया दे दो, हेलो बयाना ले। देख लो भाई, देख लो भैया, ठीक ठाक है। लियो यार, लियो बयाना पकड़ो। अच्छा। और आए का हम लदा ले जाई। कहीं आई वो? अब्बे हम आई थे थोड़ी देर बाद, नहीं तो जल्दी आओ, नहीं तो गाहकी लगा है दम पर दम। नहीं, नहीं, आई। ठीक, ठीक। गोबरा रे। का हो? जा सार ना दाऊदी करो, भैंस हम खरीद लिए। ले आयो? ले आयन कि खरीदे, बयाना वयाना दे आयन। हाँ। अरे हमरे दिल पा लाग गए भाई कि हमरे लड़का कहीं वही दही नाई दीन। ओ सार हरामी है, ओका तो छोड़ो, तो बढ़िया ही भैंसिया। अरे बहुत बढ़िया, ओमा नाई दिक्कत है। तो तुम्हें पतो ना रहा कुछ, वैसे गयो हो, लिहा आयो है, मैं कहूँ बेकार निकल जाए तब। हाँ, ई तो बतिया कुछ हमरे दिमाग में आवत है। कभो लिहो वो ना आए है। तब का करी? तो केहू बुलाए लियो, जे जानत वानत हुए। अब जानत के, अब जानत उन्हीं है, मामा के लड़का बिगाड़ू। तो बुलाए लियो उन्हीं का। तो कि तो जाई उन्हें चक्कर दिखाई दी ही लागी। दिखाई दो ना तो बेकार कहूँ हो जाए तब। आई के अच्छा ठीक है, तो हम ले जाई थे दिखाई तो तू यहाँ पूरा फिटियाओ, तो हम घास वास काट के, हाँ। जाई थे हम बाबू, ठीक है, ठीक, ठीक। है घर की है ये ना है। जय राम भैया। जय राम। और बढ़िया है बिगाड़ू? बहुत बढ़िया है। कहाँ रहे हो? बस ऐसे कहीं जाई, टहर घूम आई, तनी भर काम रहा। अच्छा, अच्छा। और मुलाकातो हो गए, बहुत दिन हो गए, अइबो नहीं किया ना। तो लड़कवा के नाई लायो? हाँ? लड़कवा के नाई लायो, ढेर दिन हो गए, भेंटवा ले जाते हो। लड़कवा का नाई लाई थे, वो जानत हो तनी भर वो है चपराहा। अच्छा। हाँ, ओका ले जाओ तो चोरी चपारी कर लिया था, तो नाई का। नहीं, नहीं। और बढ़िया है? हाँ, और पानी नहीं मंगाई पियो? अब पानी वानी नाई पीबे, पियास नाई है। तो कहाँ रहे हो? ऐसे आए रहन हम, एक ठो भैंस ले लिया ना। भैंस ले ली हो? हाँ। अरे तो जनावे चाहिए हमसे कि भैंस लेके हमें। तत्काल में भवा ना। हाँ। कुछ ऐसे बातें पर गए, उ लड़का गए रहा पटीदारी में, हम मांगे दही। और दिहिन नाई। पटीदार नाई दी दही हो? नाई दी भाई, शरबत पीबे रहा। बड़ा हरामी पटीदार है। और जब वो हमसे कहिस तो हमरे दिल पा लाग गए, तो हम कहे ना, बिही लागे लेके आइब, चाहे जहाँ से। गयन जुरते ना दाम ना दुकान, 60,000 मांगिस, जुरते बयाना दिहन, वो कहना बेलाद के लाइत है। खरीद लिहा? खरीद लिहन, बयाना वाना दे दिहन। तब खरीद लिहा, तब का करे हम सब जनावत हो? नहीं, एक चक्कर तनी भर चलते देख लेते हो। अच्छा, हम देख ली। हाँ, एक नजर देख लेते हो कि कैसी कैसना ही। तू खरीदे तो नहीं तो ओकरे बारे में तू गुनिया हो ना। हाँ, भैंसू गोरू के बारे में तो बचपन से करीत है, जानकारी ढेर है। तब वो है यार, इनकी चलते हो। तो पी लियो पनिया। पनिया ना आई पी। चलो, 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 देख ली, निपटा दी ही लागे। चलो, चलो। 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 आओ, बैठो। और घर का हालचाल ठीक है? बस, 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 सब बढ़िया है। वह भैंसिया ले ली बस। अच्छा, अच्छा। यह भैंसिया हो भैया? यह हुआ, यह हुआ। देख लियो। हमरे लिहो, मगर पहले नहीं जनायो। अरे, तो हमें बहुत जल्दीबाजी रहा भाई, तो खरीद लिहन। अच्छा, अच्छा। देख लियो। तोहरो है भैया? हाँ भैया, हमरे। कब तक भरे में बियाई? बस दुइये चार रोज में दे वाली बच्चा। अच्छा, अच्छा। यहरिया हो। थनवा ना बनावत ही भैवा? अरे एक नंबर देखा ना हो, बस लगे ही आजे काल में बच्चा दे वाली। एकरे मतलब बढ़िया ही को हो। छतिया तहें गर्रान है भाई। तो ओसे का होत है? दूध है तो गर्राबे करी। सुबह लागत है। क्या सुबह हो? का भवा? इतना बढ़िया ही देखत हो। तो भैया चलाए दियो हो। चलाए भैया, खात ही। अरे तहें पिसान उसान ले आओ, डाल दियो, कुछ है नहीं। अच्छा ठीक है, रुको लेके। कौनो मिस्टेक तो ना देखात है तुम्हें? मिस्टेक है। मैं तो कुल देखत हूँ, इतना बढ़िया भाई भी भैंस ही। मिस्टेक है भाई। का मिस्टेक है? आओ ऐसी बताई। चुप्पे से बताई दियो, सुन ना पाओ ने, ग्राहक में कहूँ मार वार दिए। अरे जागत जागत सारी रतिया गँड़िया तोहरो फाटी। और बेलही ही भैंस बिगड़ुआ छतिये से अंजादी। हाँ। हाँ। और देखो है कै नादा हौदी, और बगल में लगा है टाटी, और भाग चलो भैया नाही घर के मेहरी डाटी। हाँ। अरे अतरा। और गिरा है खूंटी मोट है छाती, और गारत गँड़िया फाटी, और भाग चलो भैया नाही घर के मेहरी डाटी। समझ गया। किनारे ना खड़ा होए ओकरे। समझ गए, समझ गए। हाँ, ना बनाई बट्टा लिया। बयाना लिया हो, जुरते घुमाई लियो। आओ, ले ली भैया बयाना, हाँ। चलिए, हम जान गए। यस भाई, तुम्हें कौन जरूरत है भाई? ए भैया, भैंसिया ना लिए, भो लाओ, बयाना में दे दो तो। क्या बयाना? ना लिया भैया, जाए तो दूसर लिया। बयाना कहाँ वापस हुआ था? हाँ? कहूँ सुने हो बयाना? अरे, बयानवा दे दो भैया। का है बात, का है भैंसिया में? कै रुपया नहीं, ठीक। हाँ? 500। पैसा का इंतजाम ना हुआ था भाई। अरे तो ई का हो? पैसा कम परत है। आए फटाक से बयाना देके चला गए, ई कौन बात हुआ? नहीं तो पैसा इंतजाम नहीं हुआ था। लाओ दे दो। बैंक गए रहा। हाँ। बैंक में आई बे नहीं। अरे तो दो चार रोज बाद आओ ले जाओ, कहाँ ही लागे हम कहीं तो लेके जाओ। अरे अब गन्ना सहारा है भाई, पैसा ना आई तो बात तू बयानवा दे दो जब लेके बयाना तो वापस ना होई भैया। कै रुपया दिहा रहे? 500 रुपया दिहा रहे यार। तब के कहा रहा तुम्हें 500 दिए भाई, लब दे। धा धा रहे हो। भैंसिया ठीक ठाक देखेन तो ले लेना। चलो भाग चलो, दिए चाहे ना दिए बयाना। ना दिए? तब का करबो? घाटा खाई जाब। जब धा धा रहे हो अपने मन के लाओ दे गए हो, तो अब नहीं दिए कहा था। हाँ, तो का बयाना वापस ना होई भैया। तब तोहरे जिम्मा है, अलगे कहूँ मैं दो, चलो, चलो, चाहे चलो। भैंसिया। दिए चाहे ना दिए बयाना। जाओ, बयाना वापस ना होई। कब वो भैंस पड़ा नहीं खरीदे, लब दे चल दे तो भैंस खरीदे, 100-200 दिए तो 500 के कहा रहा तुम्हें दिए। अरे अब का करी यार, नहीं ले जान पायन। चलो उठो, दिखा दी ना भैया। वो का सामानवा तो दिखा तो ही, वही हुआ है। ये है वो। यही जंगलों में लावत है चरावे कुल। अरे कहाँ लेके चला यार, गिर उर परी टूट अरे देखो भाई, हाँ। सही मार के चलाओ। यह दे, यही हुआ। यही हुआ है? हाँ। सुतारे खड़ी आ जाओ। ये हमरे गाँव बगलिया घर है इनके। अच्छा। ये भागत का है ये ए हो? भैया, दे दो तो। यहाँ लाओ। भाई, ठीक ही सिंग सिंगार से। थनचूची ठीक है? हाँ, थनचूची ठीक है। बस यह ज्यादा से ज्यादा एक महीना में बच्चा दे दी। अच्छा, अच्छा, हाँ। हरियन से भैया हाँक तो, हरियन लाओ तो। वैसे से हाँक तो। हाँ, ऐसे से हाँक लाओ। और दुही बनाई ही। हाँ। हाँ, कौनो शक शुबहा नहीं है। अच्छा। एक बच्चा होई। तो बुलाओ, ए भैया, हियाँ आओ। हियाँ आओ, हियाँ आओ। ठीक ही हो? अब देखन तो ठीक लागत ही। तू ही बतवाओ। बेचा तो भैया का? बेचे तो रहा भैया। अच्छा, अच्छा। तो दुधवा तो ओकरे होबे करी पेल के, नहीं? हाँ, 8-9 लीटर है। अच्छा। तो कै रुपया मांगत हो? 40,000। 40,000? हाँ। 40,000 से 1 रुपया नहीं कम हुई। और एको कहूँ नहीं, जैसे असगांव पसगांव और एको नहीं है भैया? देख लियो। ले ली। 40 से ठीक लागत है। काव कही भाई, लगा से तो देखी तो भर। ठीक ही हो 40 का यार, बहुत कम दमवा कहिस भाई। हम तो जानी यार सार वहू भैंसिया सब में अच्छी देखात ही। कुछ हमें फर्क देखात है भाई। फर्क? हाँ। नाई, फर्क तो नाई देखात है। है फर्क। देखो, चलत ही गोड़ आगे पीछे होत है। अब वो हटा देखात ही। हमें जानू चार पाँच बेत ही भाई। अब तू ही जानो भाई। यही से दाम कम कहिस ही हमार ख्याल है। नाहीं, हमें तो जान परत ही भाई कि ठीक ही। नाहीं, हमरे दिमाग मा नाहीं बैठत ही हो। तब? रहाई दियो। न ली? चलो कहूँ पहिला हिला के लिया जाई, होनहार भैंस बंद सिंगार के। अच्छा, अच्छा। बोहटा लिहा का फायदा है? चलो भैया, तब एक बेर दोहबो जैसे धान धराबो, फिर बेचो, बेचो, बुढ़िया हो जाई। और जवान नहीं, चार छह बेर दोहबो खाबो। मान जाओ कहा। निगाहें बैठ गई रही, लेकिन ना चलो, ही रहा। कहा तो आओ चली। ना लिया जाए का। बहुत गर्मी है दोस्तवा। गर्मी बहुत है, लेकिन हाँ ये है, ध्यान रखो, तोहरे जिम्मा है। हाँ? भैंसिया हमें ले दियो जल्दी, बहुत परेशान है लड़का। अरे अब उमर है लड़के के दूध खाए के ना, हाँ। ओकरे लाग गए बात भाई। हाँ। नाही बताओ, इतना हरामी पटीदार कि बताओ, या कटोरी दही नाहीं दी भाई। बेजा किहिस हो। हाँ। बहुत बेजा किहिस। हियाँ लड़का गाँव गढ़ी में जात है, वो तो मान लो सगा पटीदार रहे, तब? दे दिया था लड़कन का। हाँ। वो हरामी तो पटीदार। चीज, लइके अइबा जो कहूँ बियान वान ना, तो खिचड़ी ना पहुँचायो। छोटवार छोटवार लड़के दता रही हैं, मार मार तमाचा जौन मेर भगाई की। बिल्कुल, बिल्कुल, खिचड़ी बिल्कुल ना दिहो, हाँ। तो सुनो हम बात बताई। हाँ। हलो पैसा तू रख लियो। तो पैसा हम का करी भाई? अब हम देखो ज्यादा, हमार बिजनेस से जनते हो, चले वाला, ठेकेदारी करी था। हाँ, हाँ। दौड़ तो पाइब ना है। तो पैसा तू धई लियो, ओकरे बाद पैसा धई के, और जब तू कहूँ देख लिहो बढ़िया से, हाँ। अपने मनमाफिक फोन मिलाओ, एक बार तुरंत लाद लियो। वो ठीक है। हाँ? हाँ। हाँ, तो हेलो। सही कहो। हेलो, टोटली 50,000। अच्छा, अच्छा। गिना है ना? हाँ, गिना। ठीक है, तब और का? तनी जल्दी करो। ना हो तो पनिया पी लियो। नहीं, पानी वानी नहीं पियब, जाइत है अब। हाँ, तब रुकते हुआ रतिया भैया? नहीं, रतिया उतिया नहीं रुकब, वो हुआँ जात हो लड़के लोहरी घरे, तब नहीं ठिकात है। अब हम बिल्कुल जान लियो, चलते रहब। हाँ। हाँ, अब बगैर भैंस ले लिया कल नहीं है। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। तब ठीक है, हाँ? जाओ, जाओ, जय राम भैया, जाओ। बिगाड़ू बैठे हैं, बिगाड़ू से मिल ली तनी। का हाल है बिगाड़ू भैया? बढ़िया है भैया, कहाँ बैठे हो? जय राम। ए, बाजार जा रहे हैं, सब्जी उब्जी लावे। अच्छा। जाई ले आई। और बढ़िया हालचाल? और सब बढ़िया, देखेन तो है, तो हम कहते इधर मिल ली। यहीं बैठ के नब्बे आए हैं ना, गर्मी बहुत है। गर्मी तो बहुत है, ये तो पंखो तो नहीं चलत है। लाइटिया चला गया। लाइटिया चला गया? हाँ। और बढ़िया हालचाल? और सब बढ़िया है, अपने बताओ। अच्छा, अच्छा। लड़के बच्चन का का हाल? बढ़िया है, बढ़िया भैया, बढ़िया है। चलो, बढ़िया चाहिए। जैसे कहना, हाँ, एक ठो सौदा तय चाह रहन भाई। सौदा? एक ठो भैंस रही। हाँ। और बड़े भाव से ही। सही में? हाँ। अच्छा। वो हमरे वो लड़का वाली रहा। हाँ। आवा, कहिस कि चलो बिगाड़ू देख लियो, गेन देखेन, मन जुड़ते फिसल गए भाई। 15,000 के नफा खड़ा ही देखात है भैंसिया। भैंसिया में? हाँ, 60 के लिहारा 75-80 बिक जाई। हाँ। तो हम ओका गंवार आदमी परदेस रहत है, अड़का ऐसे उल्टा सीधा कुल बताए के लौटार दिहन। हाँ। हम कहन कौनो अपने खास आदमी के ले दिया भाई। 10 रुपया हमरो भला हो जाई भाई, दिन भर दौड़ित है। जनते हो हमार काम है तो ले ले खर्चा चलत है भाई। हाँ, वो तो है, जानते हैं। कोई भैंस खरीदवा दिया, कोई पड़िया खरीदवा दिया, ऐसे उल्टा सीधा हम खर्चा चलाइत है भाई। लड़के छोटवार हैं, हम ही सारा काम देखे के रहत है। तब? तो ये कहना कि भैंसा ले लियो तू, बिलाने हाल तो 15,000 रुपया नफा मिली। और चलो भैंस दिखाई दी, एक नंबर भैंस ही, और लाओ घरे, और फिर हम बेचवाई दियो चार छह रोज मा। मगर ई है भाई, या तो नफा मा आधा दे दियो, और या तो हमें 4,000 पहले दे दियो। नहीं, नफा में तो आधा ना देबे हम। तब पहले 4,000 हमें दे दियो। हाँ, तो पहले ले लियो, लेकिन नफा में आधा ना देबे। भगवान करिहा जौन होई, चाहे तू 15 पाओ, चाहे 20 पाओ, सब तोहार रही। वो तो हमार रही, लेकिन हम आधा ना देबे, जौन दो चार हजार रही, वो काम तुम्हें पहले। 4,000 लिया। 4,000 लेबो? हाँ, 4,000 लिया तो 15,000 का नफो देबे, एक बात इहो जाने रही। चलो भैंसा दिखाई दी। चलो। चलो, आओ, आओ, ऐसे देखो पंखा में ना लागे। हाँ। भैंस ना है, बिल्कुल सिक्का धरी ही। चलो देख लिया। हाँ, दो हालत जवान भैंस। चलो। दे मजे में चलो भाई। रोको भैया, रोको, खड़े कर दियो। यह भैंसिया हो? यह भैंसिया हो भैया। भैंस बिल्कुल सिक्का धरी ही। देख लियो। भैंसिया तो ठीक ही हो। तब यादव भैया कहाँ गए हो? का बा भैया, ई का फिर तू का करे आयो? फिर का करे आए हैं? हाँ, हमार गाहक भड़काए दियो, ई का करे फिर आए? अरे भाई, नाई पैसा क ओकरे लगे इंतजाम रहा, तो मने गाहक भड़काए दिहन भाई, उधार देवाई दी, उधार वाला जमाना है यार। उधार वाला नहीं, लेकिन तू भड़काए दियो, भाग गो बेचारा। हाँ? तोहार गरज है भैंसिया बेचे, भैंसिया हम ले ली थे भैया। लेबो? ले ही खातिर आयन है। हाँ, तो लेओ फटाक से। तब और का करे आयन है? देखो जोखन भाई। भैंसिया ठीक तो ही? अरे देख लियो आगा पाछा भाई। अरे देखे ना, कौन मेर देख ली? बाद में कहा बिगड़ो बजाए दी। भैंस एक नंबर ही, आगे देखो चाहे पीछे से। देखन भैंसिया तो ठीक है, तो दमवा कितना मांगत? दाम वाम सब फिट है। दाम भैया फिट है? 60,000। हाँ, 60,000 पर बिल्कुल तय तमाम रही। और 60,000 चट दे दे दियो और अपन चलो पिकअप ले आओ, लाद लियो, चला जाओ घरे अपने। तब ठीक है, पैसवा कैश तो ना है, गूगल पे मार दी। सिंग पूछ देखत हो? हाँ, देखे। सिंग पूछ, हाँ, बढ़िया। एकदम मुनरी है। बिगाड़ू टाड़ा पट ना आई जाई। तने गूगल पे मार दी था, कैश तो धरे ना है। तब भैया गूगल चलाओ तो। हाँ, चलत, चलत। तब मार दियो, मार दियो। मार दियो 60,000। नंबर लिखो। बताओ। और जौन 500 दे के रहा नात बात, वो पूछी में काट लिहो। ऊ गवा। नहीं भाई, ये मेरे काम ना करो। ना, ना, ऊ गवा। दूसर दे करी, फिर से पूछे। 1000 रुपया दे करी। 61,000 मारे। ई भाई जाल बतवा ना, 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 ना। कह दे 61,000। ई का बिगाड़ू यार, 60,000 पर बात भई रही। तो 1,000 पूछिया, वो 500 दे के चला गया। आखिर भाई हमार नात बात रहा। वो सब ना है, जौन गवा तौन गवा। अब नवा गाहक आवा है, नवा बात हुई। मार दो 60,500 मार दो भाई। लिखो। बताओ, बेईमानी कोनो ठिकाना नहीं। 9918। 000। 000। देखो, पहुँच गए? अबहीं प्रोसेसिंग में है, रुका रहो। पहुँच गए? पहुँच गए, पहुँच गए। तो चली ना, जाए। अब पैसा कौड़ी तू जान लो, पाई गयो भैया। हाँ, तो कब आई बोले? आओ, गाड़ी लेके आओ। मैं भाई, हम भेजी थे, पिकअप वाले का, तब लदाए दियो। लदाए। ठीक। अब एड्डी कहूँ आई थी, लादे वाला? हाँ, मिल जाई ना, चलो चला जाओ, मिल जाई। खेतों में लदाए दियो कहूँ। ठीक, ठीक। हाँ, ठीक है भैया, जाए थे। जाओ, जाओ। जय राम भैया, जय राम। जय राम। चलो। लाओ, हमार वाला दियो। तोहर वाला चाहिए? तब मने हम बेवकूफ दिखाई थे तुमका? यही लागे? यही लागे दियो, या तो चलो घरे दियो। चलो घरे ले लियो। और ये मोबाइल सोबाइल से हमरा लेब, नगद लेब भाई। तो नगद धरे ना है तो चलो घरे ले लियो नगद, ठीक है? लादे से पहले चाही भाई। अरे लादे से पहले। हाँ, नहीं हुआ जाओ तो के चाहिन करो। देखो भैंस, एक नंबर भैंस। बड़ी गर्मी है भाई, लाओ बिगाड़ू के लगा मिलाई देखी। 4-5 दिन हुई गए भाई, कौनो खोज खबर लेते ना है, पैसो दे आए रहन। हेलो, हेलो। जय राम। जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है। अच्छा, अच्छा। अरे वो भैंसिया कहूँ देखे हो? और घर के हाल चाल ठीक है भैया? अरे वो सब ठीक है, भैंसिया कहूँ देखे हो? भैंसिया दौरान भाई, घाम बहुत है। हाँ। तबियत तो मिस्टेक हो गया भाई, यही घामे में चलत चलत। हाँ। और तैयारी के को अबहीं तो नहीं मिली है भैया। नाही तो भैंसिया के हमें बहुत जरूरी रहा, आज 5 दिन हो गया, तू कह रहा कि दवाई दिया भाई। अच्छा रुको, तब सुबेरवा देखे थे ना, तब कोनो मेर देखे उल्टा सीधा करी भैया, का करी? नाही। हाँ। सुबेरवा आई तो पैसा दे दियो, हम ही कहूँ देख ली। अरे तब सबर रखो भाई, धाँधे काम होत है। नाही, एक जने और देखे रहे ना, तो नाही, अरे बहुत बढ़िया खासे आदमी हुए हो। अरे भाई, हमार नात बात हो, हमरे इतना भरोसा दूसरे बात कहाँ हो पाई दूसरे के ऊपर भाई? अरे मौसी के लड़का हुआ है। जा, ये दुनिया में भरोसा नहीं करे लायक होता है मौसी वौसी लड़का। अब तू खास रिश्तेदार हो, मौसी लड़का क्या निकल? नाही, नाही, सुनो, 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 हमार बतिया सुनो। आई तो सुबेरवा पैसवा दे दियो, काहे से जबान दे दिया नहीं ना, अब वो भैंसिया उहे लिया भाई। तब भाई, अब तब रुको तनी भर पैसवा खत्ती। नाही रुकब उकब नाही, पैसवा हमें दे दियो, आई तो सुबेरवा तोरे घर आए। अरे पैसवा थोड़े काम में बझाए दिया ना भैया। अभी कौन तहार उतीरा हुए भाई, कामे में कहाँ बझाए दियो, तब्बे तो लागत है नाई खरीदे के। नाही गयन देखे थे भैंसिया, अब नाई कहूँ सरियारी लटरी खात है, और रुपया वो अंते बाच गवा थोड़ा, अब मिल जाई चाहे छरुआ। नाही भैया, ये मेरे काम ना चल पाई, हम दे देनो का कौनो मेरे व्यवस्था के का अपने जुने सुबेरवा आई थे दे दियो तो। नाही तो काहे नहीं कही भैया, मान जाओ कहा। भैया, भैया ना कहो, सुबेरवा आई थे दे दियो पैसवा। अब ही ना मिल पाई भाई, अब साफ बात बताई थे। अब देखो, अब बहुत ज्यादा दूसर मेर बतुआ परी भाई, अब मामा लड़का हो तो यही मेर ना काम करो कि उल्टा सीधा कह दिया अब भाई। दो चार रोज कति काहे बात बदलावत हो भाई? पैसवा हमार भैया दे दियो, बात न साथ, हम ओका जबान दियान, तू पैसा दे दियो, कहाँ तू खर्च कर दियो पैसवा भाई, 50,000? अरे वो थोड़े दुल्हन के तो ना कुछ डिलीवरी मामला रहा। अरे यार, तोहरे सब यार, तब डिलीवरी के मामला रहा, तो तोहरे पैसा कौड़ी ना, उहे 50,000 खर्च कर दियो। आखिर भाई, जेब में पैसा भरा रहा, तूसे पहले दिलाए कि ना दियो पैसा, अब जेब में पैसा रहा, अब अचक्के जब दुख फंस पड़ा, तो मने रोगी हम भगवान होई। तो मने कई दिन में व्यवस्था हो जाई भाई? अब वही टाइम लागी भाई, व्यवस्था हो जाई तो हम फोन करबे तुहें। कितना टाइम लागी? अब समय ना बताए पाए कुछ भाई। अभी तो यार बिगाड़ू भाई यार, तू बझावे वाला काम करत हो, समय ना बताए पइबो। हम सुबेरे आई, हमार पैसा दियो। अब आओ टहर घूम जाओ भैया ना, मगर भाई पैसा व्यवस्था ना है। ना तू काटो फोन, हम सुबेरे आई थे तो तहार खबर ली थे, काटो तो बताई। हरामी सारे, देखो ध्यान, पैसा साला खाए गवा। जाए थे तब उन्हें बताई थे। ए भैया, यहीं आओ तो। तोहरे बप्पा कहाँ गए? कहूँ गए हैं ना। कहाँ गए? चौराहा लगे गए हैं। ठीक। क्या सार बैठा है? ए बिगड़ुआ, हियाँ रे। का बा भैया? का भा? मने के तुम्हें बता दिन कि हुआँ बिगाड़ू बैठा है? हाथ वाथ ना मिलाओ, बात ओका पहले जौन पैसा वाली है ओकर बात करो। हम चाहे जहाँ समय कुत्ता जानो, हम सूंघत सूंघत चला आई थे चाहे जहाँ। कल ही तुसे बताए दिहन सारी बात। हाँ। कि भैया पैसा खर्च होइ गए बाहर डिलीवरी में, कहाँ से पैसा दी? सबर रखो, नात बात हो, पैसा ना बेईमानी हुई। ई है कि अब भाई कम से कम 6 महीना लाग जाई। दिमाग तो ज्यादा हमार सनकाओ ना, ना हम भुलाई जाब कि तू मामा के लड़का हो, हम यह सोच के आए हैं घर से। अब भैया जौन मन हो जौन करो, तू पैसा भाई दे ना ई बताओ, तू रिश्तेदार हुई के यही मेर के गांड मारे पे यार उतारू हो गयो हमारी यार, कि वो लड़का हुआ यार कुहिट कुहिट मरा जात है। कि दूध लाओ, दूध लाओ, हमें दूध चाहिए, हम कहाँ से दूध ले आई भाई, जब भैंसे नहीं तब पैसा दिया सार खाई गयो पूरा। अबहीं तक चला रहा तोहार भैंसी गइर, अब 6 महीने में नहीं चले भरे खा के तुसे कर्जा मांगी तो ना देते हो? कर्जा मांगी? हाँ। तो कर्जा मांगते तो रहत तब दी ना, हमें जरूरी रहा भाई, भैंसिया वो हुआ देख देख के ललचात है रोज है। उनके लड़के ललचुआ ललचुआ खात है। तुसे जबरदस्ती तो लिहन नहीं रहा, दे गयो रहा, कह लो भैंस हेर के दे दियो। अब कहाँ जाई भैंस राती बिरात खोल लाई जब नाई सरियारी मिलत है भाई? तो भैंस नाई खोल लेबो भाई, तो पैसवा दे दियो, हम दूसर फिटियाए हन हुआ ना, 500 हुआ उड़वाए दियो, 500 हुआ बयाना दे के आन, पैसा ना देबो, उहो चला जाई। तब भैया पैसा के इंतजाम ना है, तो उसे साफ साफ फोन में बताए दिया ना, हमार काम लभियाड़ वाला ना रहा। अब भाई दे दियो ना, तो हमार दिमाग बहुत ज्यादा सनका जात है बस। अरे यार, तो आपसदारी में तू मारपीट करबो? दोगला सारे हरामी लेके तक। एक बात जान लो बिलान दास, बहुत बड़ा गलती किहो तू मार के। तू सार मरही लायक हो। काहे मारे लायक है? हाँ। अब्बा चप्पल से मारब। केकरे सामने पैसा दे रहा था? अरे सार, केकरे सामने का क्यों, मने नात बात कहे, पैसा क्यों सामने दिया था यार? मने केकरे सामने तुम कै रुपया हमें देगो, बताओ। 50,000 रुपया नगद दिया। केकरे सामने, कौनो लिखा पढ़ी है तोहरे? तो ये अम्मा कौन सारे लिखा पढ़ी होत रे कि रिश्तेदार का पैसा दे तो लिखा पढ़ी क्यों? नाई, तू नात बात छोट भाई होई, आओ एक झापड़ जड़ दिया जुड़ता है। केकरे सामने पैसा दे रहा? पैसवा दिया ना तुहे सामने का, भगवान गवाह है। जा तो भगवान से ले लियो। भगवान से ले लियो, चूतिया। 1 रुपया ना देब, हमें ना पैसा वैसा दिया। जाओ, जौन उखाड़े को उखाड़ लियो। उखाड़े ना है। एक हफ्ता जौन है 4-5 रोज चले तोहरे भैंसी के चक्कर में। घामे में तबियत खराब है। चले हो, बस जानी था, पैसा धैले हो, जब हम चले होंगे ये। पैसवा धैले हैं। दोगला सारे हरामी। बस अब इज्जत से हमार चला जाओ तो। कहिया देबो? अब कुछ नहीं देबे। 6 महीने में देबो कि ना? अब देबे नहीं करबे, जवन तोहरे बिलगा जौन कह लियो। तो एक बात यहो जान लियो। का जान ली? वही कहती ताल करवाई डालब, यहो जान लियो। ताल करवाई लियो, हाँ। तोहरे हिम्मत होई तो। पंचायत लइका बटोरा और एक बात यहो जान लियो, हाँ। इज्जतदार मनई रहन, हाँ। एक झापड़ मार दियो है तू, हेके तुहे भुगतान भुगते पर एक बात जाने रहे। का झटिया उखाड़ लेबो? झटिया उखाड़ लेबो? हाँ। अच्छा तो पता लागी तुहे। पता लागी, जौन झटिया उखाड़ को उखाड़, बक। पता लागी। अब पैसा के नाम लंड धरा है, लिहो। दोगला सारे। अगर वहाँ पाए गयो, पटक के मारब तुहे। तू आए तो मुँह में मूत मारब, जौन हरदम, हरदम। कवन गरज है हमारा? बता तो रहे हो आए के 4-4 दिन। हम ना आइबे। हरामी साले। बेईमान चट्टा पता नहीं भिखमंगा, कहाँ। दलिद्दर।